यार, तू कब से पनिये देखत है यार, एमे कुछ दउआ। डालत है यार, पनिया होइ जाए मैं दे। दाल डाला। पनिया गरम होइ जाए दे। अरे यार, उबलत बा, भगोनवा बर जाए। डाल डाला। देते हैं। चार जग डावा, चार जग। दलिये कम तो न पड़े यार। नहीं यार, होइ जाए। चार जग में होइ जाए यार। होइ जाए यार। कई जग डाया? दो होइ गए। दो डाल दे, हाँ। का बात करता है यार, लेकिन सबै बराती तो नहीं है। अच्छा, 300 गाँव वालों को। और दो। हो गया? और बा। कितनी देर बने हो ई दलिये? अरे, होइ जाए। हाँ? हाँ, लकड़ी लगावा था यार। लगा है। लगावा हिला के। मिल जाए। का हो? हाँ भाई। मालिक तू है, जौन दलियन डावत रहनो है? मालिक हम है। मालिक तू है? हाँ। अरे यार, दाली मोर डावत है, मालिक तू है? अरे तो मनई न रही लगी हैं। मनई लागत है का? और का, मनई कहे रहे दे मेरे चार छड़े हम देवे को, मनई तो दिखाता हाँ। मनई कहाँ यार, तुमको बताओ चाहिए मनई चाहिए। अरे मालिक कह रहा 10 बजे आई हमारा मनई। टेंशन जिन ला, हमार दो ठी दोस्त हाँ बे। हाँ, ललहुआ और चड्ढुआ। पहले आवे तो। आवत आ रस्तवे में होइहैं। आवा जल्दी जल्दी, काम है, बारात आ जाए तक किया ऊपर पे। कब्बे फोन कर दिए रहे, आवत होइहैं। आवत आ भाई, सारा काम चाप उल्टा दिए, टेंशन जिन ला। हाँ, भाई, जल्दी, जल्दी बुलाओ, बारात आ जाए। उन्हन के जौन कहबे, जाना, जौन कहबे उ करिहैं। ठीक है, भेजा भाई। हाँ, बारात आ जाए, हम लोग रात तोरी ना पासे हाथ लेके। नहीं यार, खड़ा काहे रहा यार, काम करबे यार। इन्हन टेंटो उंटो सही लगाए हैं कि नहीं? साला तनिक तिरछा देखात बाटे यार हमका ई। का हो? का हो? अरे यार, तू कल से टेंट लगावत है, बतावा, अबे तक तोहार टेंट ही नहीं लाग पाए। यार भैया, लागत है काहे बिना ज्यादा समय ना, बहुत जल्दी लग जात बा। बारात आई है तब टेंट लगोगा? बारात आए ना, पहले ओकर पहले टेंट लग जाए। मुला ई बतावा यार, तू एक चीज। हाँ? तू जब आए रहे ऑर्डरवा लिखावे, तो कह रहे तुका दू ठी मनई देब ना। हाँ यार, चार चार मनई वा काम करता है, वह हलवाई काम करता है। एको मनई तोहार आए न हमें लगे। मनई हमार दू ठी बहुत खास है, आवत है, थोड़ा लेट चलो ठीक है, बुलवावा, हम एके लगवा दे तुरंत, ज्यादा समय नहीं लगे, तुरंत लगवावा तई। लेकिन यार, तू लेट करता है यार। लेट ना, ज्यादा 10-20 मिनट में तोहार टेंट देखा लग जाए पूरा। बताओ, खाना कहाँ खियाओ? तो टेढ़ बाकू लगा, देखा, उम्र भागत है, ये सब कोनो हुआ? अरे यार, भागत ना बे, में रस्सी बांधा जाए बे। अबे रस्सी यहाँ खूंटा गाड़ा जाए एक ही। उमे बांधा जाए टेंटवा। चला, खूंटा आवत है, उन्हन गाड़ देंगे। हाँ, उन्हें मनइया एक बार भेजा जा। बहुत मेहनती यहाँ जाना। जो सुबेरे से आए यही ही तो अब ना बता पाए, वही बताओ तो मेहनती यहाँ उन्हन। थोड़ा लेट हो गया, यहाँ घरे काम करे। जा, जा, एक को जा, पानी वानी पूछे, हाँ? पानी ना पिए, का कहूँ? ए भैया, एक तनी तान के तनी लगाते हैं, एक लेवल जना आवे। कहो, ई टेंट आटा है? और का हुआ? अरे यार, जैसे नाला वाला में से कोनो पर्दा ले आए देवा पूछना। अरे यार, तू यहाँ चूतिया क्या एकदम तू यार? एक धोते होते जब से यहाँ यार, एक से एक तू बातें बोलत है, सब नया नया मॉडल पर्दा हैं सभी। जब वहीं समोक देव, जब लाइटिया लगे, देखत ना, हमें सितारा लगे चारों तरफ, तब देखबे कहीं चमचमाई, लाइट फेंके। सूरज के रोशनी तो यार। अरे यार, सूरज रोशनी लेता है कि लाइट फोकस देखबे ऊपर आए। मतलब दिन में खराब ही लागे? दिन में खराब लगबे ही करे। मान ला दिन में बारात आई जाए तो का होए? दलीपपुर के राजा के जानत हैं? हाँ, हाँ। उनके खिया लगाए रहे टेंट। का बात कर? 5 लाख में ले रहे उनका ऑर्डर। उनके दमदवा के यार जूतों में खीरा हेराइ गिरा, तो उन चुरा लीन रहा का? वो सब हम ना जाने, अपन टेंट हम लगाए रहे, ओकर हम बात करते ही हम। अब इते तो हर बात जो छोटा मोटा ऑर्डर हम ले ले हैं, ऐसा तो ऑर्डर ना ले थे हम। अरे थमाऊ ऐसे झाटू माटू ऑर्डर ना दे। अब तू राजा भाई के लगा रही बे दे, लेकिन तू हमारे के टेंट राजा भाई के ना लगाए रहे, दलीपपुर राजा के लगाए रहे। अरे वो राजा ही है, राजा ही है। हाँ, 5 लाख में ले रहे ऑर्डर, उनका लगाए रहे टेंट, देख लेते थे, तो हर बात रही, ले लेना, छोट मोटा ऑर्डर हम ले इतना ही। यार, तू कुछ ज्यादा ही फेंके लागे। का फेंके लागे यार? मतलब, तोरे खियाँ लगा दे, मतलब, सोचता, मतलब, झाटू माटू समझे है का तू हमका? अरे, ऐसे कल एक जने यार फेंकाई मिस्त्री। हाँ। आ रहे लाइट जोड़े। हाँ, तो सब जाए दे, हम आपन बात करते हैं, उनका तो छोड़ा। टेंट लगाया, पता रहा टेंट उखड़े कि नहीं, कल भगवाने जाने। जब वहीं देखे, समोग देखबे तब। फेंका, फेंका, कौनो दिक्कत ना है। मतलब, दे दे ऑर्डर, सोचा, हाँ, मतलब, जना ऐसे लोकल मोकल हमका समझे यार तू। अरे यार, अच्छा काम करबा तू, ले ले आ दू ए, देखे ना यार, इतना बढ़िया, बढ़िया पर्दा ऐसे देखे है, वहाँ पर्दा। आगे देखा था, झाला लगा है, हर चीज लगा बा। ऐसे अच्छा तो हमरे मोहरवा के लाग बा। का लगा है मोहरवा? पर्दवा ही है। तब का करे बुकिंग करे चला आया तू फिर? अरे तो यार, तू है अपने घरे वाला लिए लगाए दे होते तू। अरे यार, तू यार बतावा था यार, आंधी पानी मौसम आ, मौसम खराब आ, एक बनवा बनवा दे, टेंट हमरे मन के बा ना। जा मारे रहा यार, जब से सुबेरे से आए ये काल, मतलब कहे दू ठे मनई, एको मनई तोहर आएन, ना तो हम खूंटा फूंटा गड़वाए, ओकर ना बनवाए दी पूरा। ई साला ललुआ अबे तक आए ना, चार बार सुनवाओ। बतउबे मनई, हम तोका दे देते, तुरंत दे देते ही। ऐसे करा भाई यार, तू जा यार, जब से आए तो एकदम तू डिस्टर्ब करे, तू यहाँ जा यार, तू अब हम आपका करे दे, यार, हम मालिक है यार, हम मालिक है, तुम्हें बैठा जाए कि मालिक, हमका करे जौन काम करते हम कराई दे हमका एक का। काम ना भत फिर तू जा। हाँ, ना काम भत जा, बताया फिर। मनई भेजत है तो। ठीक है। मनई भेजत है। जब से आया एकदम खोपड़ी खाई गया है यहीं। और साहिल भाई, जयराम। कलऊ कहाँ है यार? कलऊ यार, कल तो उनके बवासीर हो गया, वहीं टेंटवा में बैठा है। बवासीर हो गया यार उनका? हाँ। अरे, कल तक तो ठीक रहे यार। अरे, रतिये की तो भा है। सब्जी ज्यादा तीखा खाए ले रहे हैं। मरचा खाए लेहन ज्यादा, मरचा। बताओ, आज बियाह के दिन उनके बवासीर हो गया। क्या आफत ये है ना? मिल ले, चलो। टेंट हमरे मन के लागत ना है, बस समझ लग आ गया है ये दिक्कत है। और कलऊ भाई? का बे ललुआ? का है यार? अब भाई देखाता था, अरे तू हम कै बजे बोला रहे? 8 बजे बोला रहे, तू भाई बताओ 2 बजे आवत है यार। अरे यार, कुछ काम था यार, लेट हो गया यार, बिजी बहुत रहे यार। बताओ, हमरे खिए बियाह है यार, तोहार कौनो जिम्मेदारी ना है, तबीयत परेशान है हम यार। बहुत परेशानी में रहे हैं भाई। चुप रहा यार चड्ढा, तू यार बताओ कब से आया ना यार। बहुत, ये हम इनका बताया है। नेवता खाए आया यार तू यार। नेवता खाए ना आया यार, कलऊ भाई, अब आ गए, जवन कहबा ओका करब यार, बताओ का करे का है, बताओ। हाँ, ये टेंट वाले भैया, आवा। का भैया? ना देखा, हमार दू ठे मनई आई गया, का काम करे के बताओ। बताओ भाई, खटिया मंगवाओ। ठीक है भैया। भैया। खटिया है, हमका पता है, का जाने खटिया, वाह, हुआ भाई, स्कूल के लगे। चला, चलते हैं, चलते हैं, पूरा खटिया लगा हाँ, जल्दी लेके आओ, फटाक। ठीक है ना, ओका करवा दे, जाना। यार, आज रिश्तेदारवा यार, सहिला कहा रहा, तोरे बवासीर होई गया। हाँ, बात करता है। हाँ, ये हकीकत है, बतावत रहा। अरे, चूतिया उतिया का यार, तब हम घरे हगाई। हाँ। और असल में हमरे लग गया गोड़न चोट, इधर ऐसे ऐसे कहीं चल गई ना। मतलब मजा लेता है यार, बतावा, हमरे रिश्तेदार। देख ले। मेरे से यार मेहनत कर गाल फटी जात बा यार, ये सब बतावा यार। चलाओ, टेंशन जिन ला, भाग गया है ललाओ। यही करे तब हमका संतुष्टि मिल, काम मन लगा के करा चंदा। चलते ठीक है भैया। चला जल्दी जल्दी यार, चलो। का रे? अन्हरा नहा का तै सारे? अरे अब आगे आ गया, का करी यार, लड़ गया कि सारे तोने खटिया उटिया तोड़बे का, तुम्हें मिर्गी उर्गी आवत का बे? अरे यार, मिर्गी ना आवत यार। चल भाग बे, काम हम ना करबे, छोड़ दे, जा तू ना भाग यहाँ। तोका दई दे हैं, आदमी मनई, मतलब, लाइक, खटिया तोड़ देबे सब ऐसे। यार, वो गलती से गिर, ए, सारे कैसे गलती से गिर गए यार? तोरे चक्कर में सारे देखा था, बेइज्जती हो गई पहली बार में। देखा था, पाइप टूट गया बा। क्या आवत रहे, अब लड़ गए, का करी, अब हम का करी? चला, ये जा, तू सब भागे यहाँ से। अरे यार, काहे मारत है यार, लड़ गए थे, खट गए तो रख सारे खटिया, रख का। मारा तोड़ डाले यहाँ सब, तू सब एकदम। कहीं बहुत बढ़िया मनई देता ही है, मनई देता है, चले के शक्ति ना आया है। एकरे सारे के चक्कर में बेइज्जती होई गया हमारा अब। अब बेइज्जती होई गई तो का करिए भाई? जा यार, तू सब जा, जा, तू सब रहा काम कर, जा तू सब, जा। अरे दूसर नहीं, नहीं, जा, नहीं, ना, तोहर सब काम ना, जा तू सब, हम मनई बोला लेते दूसर, जा। प्रतापगढ़ से मेला से जनरेटर आइ बे सरवा, डीजल सरवा से कटोरा के नाप के पियत है यार। मैं देखी तनी का भाव बाटे। कहाँ गया हो अंश भैया, लाइट वाले? हाँ भैया, बतावें, अंश लाइट हाउस राजगढ़ वाले हमइन है। तो तोहार सिस्टम कुछ समझ ना आया होगा। अरे देखा था, जौन जौन जनरेटर लियाए है, ऐसे घंटा कैसे 100-100 लीटर पिए, 500 केवी जनरेटर बा। अरे जब भाई, लाइट लगा तेल वाला जिन जनरेटर लावा यार, हम गरीब आदमी है। अरे मतलब ई खाए 5 लीटर घंटा कि उ 100 लीटर वाला घरे हमरे पड़ा बाटे। तब ठीक है भाई। और जौन जौन लाइट भैया धरे है ना, से लगाए दे, तोहका ना आज ही बार गौना वाले परेशान हो गए, कहाँ से सूरज निकल आए 7 दिना में। का बात करता? हाँ, आवा दिखाई आपन, देखा सिस्टम उस्टम दिखाई, आवा। तेलवा ज्यादा जिन पिया है भाई। अरे 5 लीटर तो भैया पीबे करे, का सूंघ के थोड़ी चले डीजल यार ई। हाँ, कुछ तो पीबे करे। हाँ, लाओ तका दिखाई हुआ सिस्टम, वो दिखाई आपन देखा। आवा, देखा था जौन जौन साउंड बॉक्स मंगाए है मालिक, सब 72-72 इंची के बॉक्स हैं, सब 10-10 हजार वाट है। हल्का फुल्का माल ना लागे ऐसे, समझा का? जब बाजे ना, जहाँ बारात आए पर गाँव छोड़ा, सार पड़ोसी गाँव ही ले जाके। जौन फ्लोर लिया है, मनई ना है, साला हाथी नची तब सार नहीं ले। हाथी ना है यार, लेकिन मनई है। अरे मोटवार मनई रही, टसके उसके ना तनिको। और देखत है, जौन हाइस लिया है, ऐसे लगाई देंगे तो काने से किरवा झर जाए, अपने आप खूंट ऊँट निकल के बाहर टहरे लगी। सही में? और का? अच्छा, ये बतावा मालिक, तो कहे रहे दू ठे आदमी खातिर हम पोल गड़वावे के है। हाँ। उनमें सब बड़ा बड़ा हाई मास्ट लगी, 20-20 हजार वाट वाला। वो मनइये कहाँ है? सहेजे के ना, पोलवा गड़वाए के ना है? मनई आ गया है यार। तो कहाँ है दू मनई? हमको पोल तैयार चाही। टेंटे खटिया ढोवत हूँ। बस एकरे बाद तोहरे काम पकड़ाओ। चल ठीक है भाई, हमको जितना काम पकड़ाओ, पूरा काम उन्हन करिहैं। चलो, कोनो बात ना, वो टेंट वाला काम निपटाए के हमका 20 पोल खड़ा करावे के है, वो सब लाइट बनवाए उतना हो जाए। हाँ, हाँ, तुरंत ही हमार काम करवा मालिक। ई भैया, ई बक्सा उक्सा तो बढ़िया लगवावा यार, तो संभाल के सब। हाँ, हाँ, सब ही लगवाए दे, ठीक है। ए, कलो भैया, खटिया लगाए दे है। खटिया उटिया लग गया? हाँ, बताओ, कौन काम है? नहीं है, दू ठी जौन काम करे हमारे सब है भैया। भैया, अच्छा, खास आदमी है। हाँ। भैया, कलऊ हमका 20 पोल खड़ा करावे के है, ओपे बड़ी बड़ी लाइट लगी है सब। हो जाए। हो जाए? हाँ, हो जाए। चलो, हमारा सिस्टम सेट करावा। अरे, इन्हन कबो मना ही नहीं करन कि काम ना होए। चला, ठीक है, बढ़िया बात है, और कोनो काम है, बता दिए मालिक। वो पहले 20 पोल खड़ा कराओ, तो ओकरे बाद फिर अपने के जब हम लाइट ठीक है, ठीक है, गड़ जाए आपका। साउंड रखवा दी का? साउंड वाउंड मनई हमार लाग है, तू वो पोल वाला काम करावा, पोल वाला अर्जेंट है, मान लो सामान वहाँ मनई हमारा सिस्टम कर लेते हैं सब। ठीक है मालिक। ठीक है? 20 पोल आप खड़ा करावा, आराम से आ भैया। बहुत मेहनती यहाँ जाने। चाचा बढ़िया बा, मेहनती लड़के होइन चाहे काम में सब चाहबे करे। तो उन्हन मिल रहा लाला चड्ढा से। ठीक, ठीक भैया, ठीक, धन्यवाद।